हमरे पिया गए रंगून, वहाँ से किया है टेलीफोन, कि तोहरी याद सताती है, जिया में आग लगाती है। ये ललका, अम्मा का देखो कितना खुश है नी। हाँ, बापा बम्बई से अइबे, बुढ़ऊ बम्बई से अइबे, सोची थी दुइ चार ठो लिपस्टिक मंगवाई ली बूढ़ा से कही गए। हाँ जिज्जी फुरे, ई आइडिया बहुत बढ़िया है। कहि दियो बूढ़ा से, बूढ़ा खुश है। कौन पता बुढ़ऊ से फोन लगाए कहि दिए, ई लिपस्टिकिया लियत हवै। और हमें खातिर ना एक ठौरी पाउडर मंगाए दिहू ना जिज्जी। रुक रे, रुक ललकी, चल, चल, बूढ़ा के लगे चला जाए, कुछ सेवा बतास के देवा जाए ना, तब कहा जाए मजे से फिर। आज हम इतनी खुश हन, इतनी खुश हन कि का बताई। आज बनवारी के बाबू अइबे, 5 साल बाद अइहैं, 5 साल बाद। ये ललकी, देख रे, अम्मा खुश होइके केतनी नीक लागत हिन, जैसे लागत है चेहरवा पर चमक आए गवा है। देखी तो जीजी, देखी तो। ये ललकी, बढ़िया से एक्टिंग की है कि बूढ़ा खुश हो जाए, तब से मनवा आई, जाने कि नहीं? अरे जीजी, तू चिंता ना करो, हमसे बढ़िया एक्टिंग केउ करी ना। अरे हाँ जीजी, फुरे कहा थियो, अहि रे मोरी बपई, अहि रे मोरी मैया, लागत है कि बूढ़ा पार्लर जाए का आइन है, इतना ग्लो आए गए है चेहरवा पर, है नहीं तो बुढ़ऊ का आवे खुशी मा। देखो नजर उतार लियो जीजी, नहीं कहूँ बूढ़ा के हमरे नजर ना लाग जाए। अरे नाही पतोहा, इतना खुशी के बात नाही है। बस यह सोचत रहन कि ठंडी मा अपन घरे आवत है, तो बढ़िया बढ़िया कुल मटर भे है खेती मा, गोभी भे है खेते मा, आलू, प्याज, लहसुन, धनिया, मिर्चा, पालक खूब भे है कुल खेते मा, कुल गाजर भे है, मुरई भे है, कुल रकम रकम चीज खइहैं। गजरी के हलवा बनाए दियब हम, पालक पनीर बनाए दियब हम, निमोना बनाए दियब हम, मटर पनीर बनाए दियब, मटर की पूड़ी बनाए दियब, है कि नहीं? यह कुल सोचत रहे नहीं है, बेचारू नीक नीक खाए पइहैं। अब की दिन तो बेचारू ठंडी मा आवत है नहीं, गर्मी मा आवत है तब गति होई जात है जियरा केरी। देखत हो ललका, देखत हो बूढ़ा का, ऐसे इनका जवानी छिटकी है रे दादा। शरम लाज तिनका नहीं लागत कि बहिनी लोग वीडियो देखत हिन। अब यही दुइ दुइ ठो पतोह खड़ी हिन, कहत हिन कि जाड़े मा अब की आवत है तो नीक है, नहीं गर्मी मा गति होई जात है। अरे राम हो, का बताई, अरे राम, ई कलजुग दादा। ये जीजी, बूढ़ा त जवनी मेर बतुआत हिन, लागत है जवनी केउ खेल कर दी है अब की। अब की दादा बड़ी बदनामी होई। चल के ललकी, जौन करे तौन, उनके होई कौन, हमार तहार होई। चल चल, लिपस्टिक के बतवा करा जाए। अरे हाँ हाँ अम्मा, तू काहे बरे चिंता करे हिउ, काहे बरे तू चिंता किए हिउ? आज जाई थे, आज हम और ललका संझत जाई थे, खेते मा से छीमी तूर लाई थे, आ सुने सुने गोभी तूर लाई थे, गभौरा बनाए के बुढ़ऊ खटी, और निमोना पीस के बनाए के, धनिया मिर्च लिया थे, निमोना के मसाला तैयार कर ली थे, गुदरी निकोल ली थे, है कि नहीं? अब आज रतिया के ट्रेनवा से आई जाइए, तो निमोना और गभौरा आज खवाई दी थे, और काल बनाए देब उ मटरी के पनीर और मटरी के पूड़ी बनाए देब, ठीक है? बूढ़ा, तू काहे चिंता कर, जो तेरे दो दो ठो पतोह हिन, है कि नहीं? जाए तो गजरिया उखाड़ लाई थे, ठीक है कि नहीं? हिलवा बनाए देब, हिलवा। हाँ हाँ अम्मा, तू चिंता ना करा, हम और जीजी जाइत है, बस अब चलिन दीत है, जानी कि नहीं? अब जाइत है, हम दुइ ठो मौली ले ली थे, जीजी गुदरी तूर ली है खेतवा मा से छीमी, और हम जाइत है गोभी उखाड़ ले, धनिया मिर्चा लहसुन पाती उखाड़ ले। अरे हाँ हाँ, तोहे दुइ जनी है तो हमें कौन चिंता करे है। अरे पहिले अकेले रहत रहेन तो कुल बनावे के पड़त रहा, कुल 4 दिन पहिले हम तूर तार के काट पीट के जुहुआई देत रहेन, अब बनाया बनाई देत रहेन, जौने के तिर वहाँ जब आवे तो वनहुक लगे कुछ देर बैठ जाई। देखत हो बहिनी ललका, बूढ़ा के जियरा, अब का बताई कम नहीं थी जिया में लागा है। ये हमरे बड़ी शर्म लागत है, लाओ हाली से लिपस्टिक के बतिया करियो, चल दी दादा। हाँ हाँ अम्मा, हाँ बप्पा आए रहे, उन्हीं करके बैठी रही, तुम्हें कौन काम करे खाए। अरे हम ललकी कुल मार टहल के उतिन पितिन धई डारब, है कि नहीं? आग बार दियो, और वहीं बरंदा वाले कोठरिया में बिछौना लगा दियो, पैरा वैरा पाले दी थे, जानी कि नहीं? वहीं रही वो अपन, वहीं तसला में आग जियाई के दे दियब। और जैसे रकम रकम कुल चीज बनी तो भीतर ना आई बूढ़ा, वहीं ला के दे दियब तू, हाँ बुढ़ऊ का, ठीक है? हाँ हाँ मोटकी, ते सही कहा थिस, वहीं लाए दे दिहू, हम वैसे सेवा बतास उनके करा करब, वैसे खावा करिहैं। अरे हाँ अम्मा, कौनो बात नहीं है। अरे अम्मा, हम ई कहत रहनी कि बम्बई में सुना है बहुत बढ़िया लिपस्टिक मिलत है, जाना तो। अरे वो हम बतावत रहा परचरवा मा, एक ठो ऐश्वर्या राय लगावत ही ने, मटमैले कलर का, एक ठो काफी कलर का। अरे सोचत हन बुढ़ऊ से जो तोहार फोनिया में बात वात होई, जब बुढ़ऊ तो कति कुछ लावा आवे कहीं, तो तनी दो ठौरी लिपस्टिक मंगाई देती हूँ। हमें ना काफी कलर के, वो ललका मटमैल कलर के लेबे हैं ना बूढ़ा, मंगाई देती हूँ तनी बुढ़ऊ से। हमरे लाज लागत ही, का जानी काहे नहीं, हम ही कह देते हैं बुढ़ऊ से। होठ लाली कैसे कही बुढ़ऊ से कि होठ लाली चाहिए हमें, शर्म लागत है। हाँ, हाँ, काहे नहीं पतोहा, मंगाई दी थे। अब तोरे बुढ़ऊ के लगे फोन लगाई थे। हाँ, कह दी थे, तीन ठौरी लिपस्टिक लिहाई हैं। अरे नहीं बूढ़ा, दुइये तीन का करब हम? अरे नहीं, एक एक ठो तोहरे दुई जनी खाती, और एक ठो हमरे खाती महरून कलर का। तोरे बुढ़ऊ के महरून कलर बहुत नीक लागत है, तो एक ठो हमहू मंगाई ली अपने ताई। हाँ बूढ़ा, जरूरी है, जरूरी है, मंगाई लियो तनी अपने ताई। बुढ़ऊ यहाँ तनी बन ठन के रहियो, है नहीं तो वैसे मटमैल धोती पहने घूमत हियो। अच्छा हम चली थे, आय बूढ़ा चली थे। चल रे हाली से, बूढ़ा कौनो लाज नाई है ललकी, चल हाली से भाग। हाँ जीजी, सही कहा थी, चलो चला जाए, आपन काम होई गए। अब ये बूढ़ा इंसान के जवानी चढ़े दिया।